एक जने हमरे जेठान हइन, हरदम हमें देख के जरत हइन, हरदम जरत हइन। कतो हमरे जुल्फी के देख के जरत हइन, हमरे फैशन के देख के जरत हइन। पढ़ी लिखी न, चली खटी, दिन भर चूल्हा में मूड़ी डाले रही, हरदम उनके जरवा लागत है। जहाँ रच के पढ़े बैठे, पहुँच जा। दोंगे आऊ त ऐसे ऐसे। औ काल ऐसे पल्लू फूल गया, औ आज ई का पहिन के चलत हऊ? तोहरे रच के लाज शरम बा कि नाहीं बा? क्यों रे? एकदम धोए के पी ले गई हऊ लाज शरम। हरदम तोहे देख के हमें जलन होत, हम का बताई। जब साड़ी पहनत रहे तबो जरत रहू, कहू तोहार हिप्पी निकली बे, हे बा सड़ल्ला पहने हो, अभी पहने है तबो जरत हऊ। त ई जरूरी बा ई जौन ससकाए हो ऊपर से नीचे तक ला? क्यों रे? देश दुनिया में लाज शरम करा कुछ तनी। एमन का बुराई बा? काहे नाहीं बुराई बा? आजकल जितनी पढ़ी लिखी लड़की है, ये सब पहनत है साड़ी। पढ़ी लिखी है, पढ़ी साड़ी लिखी ना तबे, तबे बिनासा ही कइ देत है, घर में फोर कइ देत है। साड़ी ना लपेटत है। तू करे का चाहत हो भैया? पढ़ाई करबू? हम पढ़ाई करते ही करबू का? कवन जज बनबू? क्यों रे? कवन वकील बनबू? पढ़ावत है, हम पढ़त है, जौन हो तौन तो बनबे करब अपने हिसाब से। चूल्हा सइते बर्तन माजन, तहार वकीली और तहार जज बनब ना, अब मारब जवन थबड़ा ना, जाए के गिरबू वहीं। क्यों रे? इतना पढ़ाई में पैसा लागत है, चूल्हा सइते के पहले अपने देवर तोहरे के लड़किए नाहीं देखे। अरे पढ़वैया हो तो दिन भर पढ़ाई में, जब काम रहे तो पढ़ाई, और ना काम रहे तो वही बड़की मोबाइल, वही व्हाट्सएप तहार चलत हरदम। मोबाइलियो में पढ़ जात है, तोहे का पता बा? उ तो जितना पढ़ाई करत हूँ, हमें कुल पता बा। तबे देख के जरते हो। साड़ी पहनत रहे तबो जरत हऊ, ई पहन ले तबो जरत हऊ। पता नहीं का हम का बाहरे निकल जाते, घरे तो पहने है ना, एमन कौन बुराई बा? मन मन के पहन ले। ओनाही अरे एस बा, जवन तू ये टिकी हऊ, और उहो फूके लाए बा दहिजरा के नाती हमार देवर, जवन तोहे रखे बाटे, और नहीं तू एक दिन हम तोहे घर से झटका मार के निकाल दे घर में से अपने, समझो? तोरे कहे से चली कि हमरे कहे से चली, बताओ तो। हम आज हऊ कब्जिया के लेके बैठी हऊ, तोहरे कहे चली ही? चलत त बायन जैसे जैसे जब नचावत है वही नाचत है, 1 रुपया देना न लेना। अबे पढ़त लिखत है का 1 रुपया देना लेना, पढ़ लिख ले मनई कुछ बन चुन जाए तब पैसा कौड़ी मनई हो, तब पहले तो अरे तू पढ़त तो लिखत ऐसा हऊ। तो सही ना आए बा, हरदम काम करत रहा, पढ़बो जिन करब, पैसा चाहे वो चाहे, काम करे के पड़त, भारी पड़े लागत। तू ही माई बाबू के लगे रही हो तू, जब नौकरी पाए जातू तब तू, हम तो कहे दोंग दई देत हई, आ दोंगे का तबे विदा करत रहे। तब तो नाही हो, हम ना जाबे, भतारे से घरे बतिया लो। क्यों रे? इतना जाबे, जब कहते वो तो मार देवर छोड़ देते, तई ना आई गए। कहा था हम खर्चा देबे, यहीं पढ़ा, यहीं रहा, हम का करे घरे जाए? जब तहार मोहना ही बाप कुठुरी से बड़ा पिटिर पिटिर चलत रहता, मशीन फिट किया का मोहना में? न बोले तब पता नहीं का करबू, हमें तो इतना बोलत जात हो कि हमें तो पढ़ाई का मूड पिरा ला, तोर से बातें सुन के। 7000 तो तोहरे मेकअप ही जात है। क्यों रे? बनवावे, कतौ जाबू चेहरा फेशियल करावे, कतौ काव करावे जाबू, तोहरे जैसे तो हम देवरानी लिया ही पछतात है। तब का तोहरे से ना पुरान मॉडल थोड़ी केहू है कि एक दाएं आईब्रो कैसे का पुरान मॉडल? हमार से तो हरदम होत रहा थी, तो पहले से होत बा, आईब्रो करावे जाए, करे बड़ी नीक लागत हो, जैसे छछुन्नर। चाहे जैसन लागी, जब क्यों रे? पसंद हम अपन जाए करावत है। कहत है ना, वो कहत है कि भौजी हम ओकर इतना दाबित, लेकिन हमेशा जेबा में से पैसा निकाले रहता। जब शुरुए से मनई कराए आए, करे आए बा, तो नौ कहत है, "चला ठीक बा, कौनो बात ना है।" कबो नाई कहू, "जा भौजी दे दे 10-5 रुपया।" हम का करी, कहीं हम का करी, मना करी, हम तो ना रहे इतना दिन, लेते रहे वो अरे तब का, देत रहेन, जब से काऊ 1 रुपया नाई दिहन, नून तेल मसाला कुल हमें करे पड़त है जब घरे से। बचे तब देही, ना बचे तो कहाँ से? पूरा गार्जियन हम बन हमें निभावे पड़त है। आए ले ले तू मलकिन, तहार पता चल जाते चार दिन अभी। क्यों रे? हम का करे मलकिन ले ली, मलकिन हो अपन करा धरा। अब हमें कह देत है तू हमरे घरे ना, ई जवन हिप्पा उड़ावत हऊ ना, ई हिप्पी उड़ाव बंद कर दू। हमरे घरे बिटिया पतोहू के नियम नाई ना, केतना बाड़े के हिप्पी निकाल के। क्यों रे? अब बतावा तू जींस पैंट ससकाइल हो, टी शर्ट पहिन लो, हमार गंगवा देसवा देखे हमें तो थूक नहीं आए। आज मन कहत रहन पहले घर के अंदर में, बाहरे ना अरे तो चले। मन कहत रहत हुई घर में बैठी हो तू, तो आज आओ ये छत पर जनावे। छत पर। क्यों रे? छत पर आई गई बुराई होई, आई गई पढ़ाई, हवा लागत रहन के हवा लागत है। आओ सबके छत पर चरमनई खड़ा होई, देखत होई बहिनी, कैसन एकर के हवाई। अब भाई से चला यही हमार कितनी बेइज्जती होई, सोचो तब, हाँ। क्यों रे? आज तो हरदम बेइज्जती होत भैया, हम जाते घरे में, हरदम तोहार बेइज्जती होत, हरदम देख के जरत हो, ऐसे जरत रहा। हाँ।